अरे हमार दादा, बड़ा पिरात बाटे। अरे बाप रे बाप, तूर लाई दहिजरा पूत बनवरिया, गोड़वा हथवा मारिस कुल फूक दिहिस हमार। अरे लूल लंगड़ बनाए दिहिस दादा, अब हम का करी, का करी दादा? का करबो का? का तुहे करे के बाटे? तुहे तो सिर्फ सूत के आराम करे के है, करे धरे के तो कुल हमही के बाटे। अरे फूक लायू, तूरी लायू, अरे गए रहू नोखे के साड़ी खरीदे ना, गई फूक के अपन गोड़ हाथ चली आयू। अब हमरे ही सिरे बरसी, हमही गुहमूत करे के पड़ी, हमही कुल कष्टिया झेले के पड़ी, तहरे सबका नाई झेले के पड़ी। एक तो बुढ़वा दलिद्दरवा, उ तो अउर हम्मे कचुआए डारे बाटे, ई बनाए दो, ओ बनाए दो, एन्हे बलाए हैं, एन्हे खवाओ के बाटे, वह तो अउर कचुआए हैं, तू तो अलगे से कचुआए हो। जानत है जी कि हमरे मर्द के नाई कुछ आवाला चलावे अलावे का, एठू जो साइकिल नाई चलावे के ढंग बाटे, तो का वो बुलेट चलाए ली है, बड़का बुलेट राजा बनत है, दलिद्दरऊ, तूरी के चलाए हमरे सर पे लइके। अब एह, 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 एह करबो, ता केका सुने के परी, केका करे धरे के पड़ी? बताओ, घर में के अउर बा का कि केहू करी धरी, हमही तो कुल करे के पड़ी। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा, ये कुल सुने के बाकी रह गया रहा दादा, ये कुल सुन ली थे। का करे हम गएन, सही कहा थे, का करे हम गएन ओकरे सथवा। अरे अपन जांगर रहा तो दुनिया कामे आवाला, नहीं केहू नहीं कामे आवत। या हमार बहिनी, तू अपने बूढ़ा के ई कुल मियर बात बोलत हिउ दादा, धस के वरात ना आई हिउ। ऐसे ऐसे तुम्हें कहे के चाहे अपने बूढ़ बुजुर्ग महतारी का। तब बस हम सुनी था कोनियाई का कि तू यक यक बात तू सुनाए डारा थिउ, अपने बुढ़वो के नाई छोड़ा थिउ, अपने बुढ़ियो के नाई छोड़ा थिउ, भली भे मनई कौना दिन रात कत्ती बेटवा पतोह मनई राखत है कि हमरे तनी सेवा में सत्कार में हमरे कामे आई है। आ तू हयू कि एतना बोली सुनाए डारत हू, एतना सुनाए डारत हू बहिनी, ई मेर तो तुहे नाई करे के चाही, नाई बोले के चाही तुहे। या दखिनहा बहिनी आइ गयू दादा, बड़ा नीक करू बहिनी आइ गयू। हाँ हमारी जिज्जी हम आइ गई, तू बिल्कुल ना घबराओ जिज्जी, का बात भय, आखिर का भय? आइ गई दलिद्दरनिया, यो बहुत कचुआए ही, यो रगे रग सिखावैली अंदरे अंदर भीतर भीतर, जानीला कुल के हम, कुल के कारनामा जानीला हम। देख बहिनी देख, देख फिर बड़बड़ात ही, अरे तब नवे बड़बड़ात ही बहिनी, हमारी जिया बपार कइ दिया ही। एक तो तूर दी हाथ गोड़, एक तो यो बर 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 करे ही। कि ये कहा थे ऐसे कि हमार गुमूत कर, अरे लेकिन तब्बो बड़ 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 करे ही। हम कहाँ जाई बहिनी, कहाँ जाई? नए साल पे गिफ्ट दइ दीस हम्मे, बहुत बड़ा गिफ्ट या दइ दीस, हथवा गोड़वा तूर के गिफ्ट दइ दीस दादा। काव बड़बड़ाई थे, काव, काव तोहरे सबका सुनाई जात है? मने हम अपने आप में बतुआबो ना करी, केहू नाई बाटे अउर घरा में तो कैसे बतुआई ली? बड़ी आई बहुत सुनाई पड़ जात है तोहरे सबका, तोहरे सब तो और है, हैं? बोले में अपार करे हो, दुई बात हम अपने से बोली बतुआई ना, कैसे जाई तब बोली बतुआई? बताओ तोहरे सब, चुपाई मार के अपन काम करो, हमहू अपन काम करी थे, हमें करे दियो। हाय रे मोरी मैया रे दादा रे दादा, ई मियर का बोली। अरे बाप रे बाप, हमरहू पतोहवा आवत जाती, ऐसन त कब्बो नाई बोलिस हमार जिज्जी, ई मियर त कब्बो नाई। आ रोज हमार गोड़ हाथ दिहे अंकुल करा थी। और देखो हमार जिज्जी, तहार त कुल दुर्दशा होई गया एक्सीडेंटवा में, तब्बो तहार पतोहिया तुम्हें चार बार सुनाए डारत ही, सुनाए डारत ही। ऐसन हमरे घर के बिटिया पतोह त लैली लुक्का बाई के खलिए रे दी, हैं? ऐसे इनके सबका बोले के चाही, डर नाई लागत है इनके सबका। हाँ, नाई लागत है डर, नाई लागत है, का करबू तू? ए दखिनहा चाची, तनी इज्जत से रहियो, आई हो तो चुपाई मार के बैठी रहो। हमरे घर के बारे में नाई जानत हो तो ना बोला करो, बस बताई दी था। तू नाई जानत हो, एनहरे दूनो मिला, बुढ़िया बुढ़वा दूनो मिला, दलिद्दरवा दलिद्दरिनी एतना जीव कचुआए डारे हैं हमार कि तोसे हम काव बताई। मने एनहन के अट्ठी जवानी चढ़त बाटे, गए रहे नया साल पे साड़ी खरीदे, हैं? हमार नाई शौक हुआ, हमार नाई मन हुआ, एनही सबका तू मन मन हुआ, हैं? बताओ पहिले, हम यहाँ जवान जट्टा होइके कहूँ जाई नाई पाई त, कुछ खरीदी खाई नाई पाई त, पहिरी ओढ़ी नाई पाई त। आ ये दूनो जने, अरे बुढ़ापवा में जवानी चढ़त बाटइ, देख लियो, बुलेट से जाथिन, त आई गइन गोड़ हाथ तूरी के आइन त, जाथिन साड़ी खरीदे, साड़ी पहिरी हैं, हैं। देखा हमरे जिज्जी का उल्टा सीधा ना कहो, ठीक है? वैसे ये बीमार हैं, इन बेचारू का दिक्कत इतना बड़ा होई गा है, गोड़ हाथ कुल टूटी गा है, और कुछ ना कहो कि हमारी जिज्जी बच ना पावे। ऐसे तू बिसेड़ी सुनैबो एक एक बात, तू ऐसे ताना बोली मरबो तो हमार बड़की जिज्जी जी नहीं पइहे तारे साथे, समझू कि नहीं? अरे तहार बड़की जिज्जी जिज्जी त बड़ी नरम हई, अतनी नाजुक कली ही कि बुलेट से गिरी, साँड़ से लड़ी, तब्बो बच के चली आई। अरे बहुत कठुअर ही कठुअर, नाई जनती हो तू। अरे बहुत मजबूत हई, अबली मजबूत ना होती ना त अबली परलोक बिराज गए होती। कहो तो सिर्फ हथवे गड़वे टूटा, नाई तो इतनी मजबूत है ना कि इनके अट्ठू रउआ ना टियाढ़ा हुआ। तू काव जनती हुए, हेलीकॉप्टर से गिरिहैं तो ना चोटइहैं, तो बुलेट से। जाओ दादा, कान कैसे कहा थी कि नरम है? अरे मोरी मैया, अरे बाप रे, दखिनैया, वसे ना बतवा, वसे जीत उत ना पइबे दादा। अरे बड़ी दुष्ट हई, कैसे तो हमका राखे हई, नाई जनती हो तू दादा। अरे आज से नाई कचुआवत ही, जब से बियाह भा तब से कचुआवत ही दादा, हम कहाँ चली जाई? बलाई दो बनवरिया का है, अब तो कान कहाँ ले जाए हमारी कुल, कान का कुल बनवा नवा दी दादा, और हमार जीव का जान बाटे, हथवा गोड़वा बांध दी हमार, पता नहीं कहाँ ले गए रहा हमें, कान कौन हॉस्पिटल में, इतना हमें सुई लगाइन ही, चुतरे चुतर, बाप रे बाप, कुल पिरात बाटे, पुट्ठा उठवा हमार, ए दखिनैया, बहुत पिरात है, अब उसे कह दे भतार काटी से चुप रहा है, कह दे भतार काटी से, ना तो अब्बे उठब ना, आ झटाटा निचुआ कहीं अब्बे मारब, यस मार मारब, लटाए लटाए ना कि वो नहीं का आवाज नहीं है। दर्द में है, पीड़ा में है। अब हीरो हीरोइन गुड्डी गुड्डा बन के घूमे कहि दिया, त कुल दर्द पीड़ा भुलाई जइहैं। अब बजारे कहि दियो जाए का, कुछ खरीदे खाए कहि दियो, फुल्की चाट कहि दियो खाए का, त अब देखो धर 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 उड़ के जइहैं, आ खरीद के खाए के घूम टार के चली अइहैं। आ कहा थी कि पीड़ा में है, काम कराए कराए हम्मे मारत हूँ, हम्मे पीड़ा में रखे है, और खुद के कहा थी बड़ी आई हूँ। ए दखिनैया, भतार काटी चुपा ले, अब सर से पानी ऊपर जात बाटे। अब बहुत कचुआ डारी, तमने सुना सुना एकदम कचाई गए हैं। ये हमें शुद्ध रही है। रुक जा, उठा दो, उठा दो तो बताए थे, ना उठा दो। अरे ना हमारे जीजी, तू उठियो ना, ना तहार लोप हो जाई दादा। उठियो ना, उठियो ना हमारे जीजी, लेटी रहो, लेटी रहो। जाए दो, जाए दो, छोड़ दो, जाए दो, बर्दाश्त कर लो हमारे जीजी, बर्दाश्त कर लो। संतोखम परम सुखम जीजी, ना उठियो, उठियो ना। अरे बाप रे बाप, अगर और जो ज्यादा बोल दी है ना, तो आज ही मोटकी हमें खदियर खदियर के मारी। भैंसिया कब उधरा जाए, कौनो पता नहीं है। निकल लो यहाँ से, कराही लेके अपन। ये हमारी जीजी, भले तहार पतोहिया बहुत बोलत ही बड़ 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 बड़, जैसे लागत है कि डरात नहीं, लेकिन भीतरे भीतर बड़ाई डरात ही। देखती जैसे तू उठे नमुआ लियू, तैसे भागे रास्ता नहीं पाइस, भागी गई हमारे जीजी। वो का सोचती भतारे काटो कि हमार हाथ गोड़ टूटा है त हम बहुत कमजोर है? अरे कहि दियो हमें कमजोर समझे गलती ना करी है, नहीं तो जो अपने पाई गए ना त कचर दिए लिदिया भोड़िया डरियाई जाई जो ज्यादा मैं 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 करी है तो बकरिया नियत गलतैया काट दिए जबा कइ दिया बस। ठीक है हमारी जीजी, ही अबा जबा कराओ, हम चले जो, बहुत हमार देर हुआ था, अभी हमें जाके काम काज करे के बड़ा काम है जीजी। ठीक है, अपन ख्याल रखियो जीजी, चले दियो। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।